चंदन। आज भैया, आज भैया, लाल चंदन, लाल चंदन, लेओ, लेओ लाल चंदन। आपके गांव में, आपके शहर में, शहर नहीं, आपके गांव में, आपके गली में, आपके मोहल्ले में, आपके दरवाजे के सामने आ गया है, आ गया है कल्लू, कल्लू का ठेला। नहीं जाना पड़ेगा मेला, आइए, लगा है कल्लू का ठेला। हमारे ठेला गाड़ी पे आइए और लाल चंदन खरीदिए। आइए, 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 लाल चंदन, लाल चंदन। आइए, आइए, चाची लोग, चाचा लोग, भैया लोग, बहनी लोग, आइए, भौजी लोग, बुढ़वा लोग, आइए, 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 लाल चंदन खरीदिए और ले जाइए। आइए, आइए, आइए। लाल चंदन? अरे यार, ई तो बड़ा महंग होत है। लाल चंदन, बतावा ले, हियाँ बेचत बाटे? पगलाइ गवा का? सरकार परमिशन कैसे दे दिहे? हाँ, ऐसा तो नहीं कहूँ पायस ओयस लइया बेचत बाटे यार, बड़ा कस्टमर नहीं मिला कहूँ। ए, का बेचत हा? लाल चंदन बेचत है, कितना देई? लाल चंदन? नहीं, देखाओ तो। नहीं, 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 देखावे के तो नहीं बा, कितना देबे ई बताओ। 1 किलो, 2 किलो, 3 किलो? लाल चंदन? अरे भैया, पहले देखाओ तो कौन क्वालिटी का है। ऐसा है, तू मुर्गन स्वामी नहीं होइ गया? हाँ, तो तोहका क्वालिटी दिखाई, सैंपल दिखाई, कितना लेबे ई बताओ। हाँ। अरे यार, का भाव दियो ये बताओ। 60 रुपया किलो। 60 रुपया किलो? लागत पगलाइ गवा का? हाँ? अरे इतना महंगा बा, बताओ ना। 2 करोड़ के टन बा, वह हिसाब से, हाँ? 60 रुपया में थोड़ी है। अरे यार, एक आधा तोला ना आई, ई चूतिया बनावत बाटे। ए, ए, देखाओ पहले कौन क्वालिटी का है। ऐसा है, देखाउब तो ना। हाँ, लेक हो ले चाहे जिन ले। अरे यार, हमका जनता नहीं, हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी, पूरा ठेला सहित खरीद लेबै। अरे जा, जा, देखता ही में एकदम लत्ता दिखाता है। हाँ, लाल चंदन का, लाल चंदन का पतियो न खरीद पउबे। हल्के में लेता है, हाँ? हल्के में लेता है का? हाँ? दुई बार प्रधानी लड़ा रहे, एको बार नहीं जीत पाए। अरे लत्ते दिखाता है, केउ ओटिये नहीं दिए होई। हाँ, ऐसा है, हियाँ भौकाल मत जमाओ, हटाओ, हमका धंधा करे दे। आज भैया, आज भैया, ए गाँव वाले हो, आपके गाँव में, आपके मोहल्ले में आ गया है लाल चंदन, मात्र 60 रुपया किलो, 60 रुपया किलो। ए, ए, चिल्ला मत, हाँ, चिल्ला मत, हम आई ना, हम खरीद लेबै। 60 रुपया किलो कहत बा, हाँ, अगर एका हम खरीद ले पूरा, हाँ, जितना होए, हाँ, कुटुए में, हाँ, तो हम अगर मार्केट में बेचब, हाँ, ब्लैक भाव में, तबो, व्हाइट में बेचब, तबो, हाँ, एकर कुछ न कुछ अलग अलग बनवा के बेचब। हमरे पास बहुत संपर्क है, हाँ, बम्बई में है, कलकत्ता में है, अरे बंगलुरु में है। फोन के पूछी का भाव बा, हमरे पास इतना माल बा, हाँ, अरे तो कहत है लाखों रुपया मिल जाई। पता नहीं कहाँ के बकचोन्हर एका मिल के लाल चंदन हियाँ बेचत बाटे ऐसे, हाँ। ऐसा है, सैंपल दिखाओ, दिखाओ सैंपल। लेबा कितना, यही बताओ बस यार। हाँ, पाव भर लेक बा कि 1 किलो लेक बा, हाँ, कि एक आध पसेरी लेक बा, धरा लेक बा, हाँ? हमका तो लगत है तू कबो एको ठे नहीं खरीदे हा। हाँ, बस दूसरे खेते में से उपार खाए हा बस। अरे यार, तू लत्ता मनई सोचत हा? अरे गाँव के बहुत नामी आदमी है। नामी तो चोर होत है, बदमाश होत है। ए, ए, ठेला सहित बताओ, चल बताओ, बताओ। ऐसा है, ढेर के गर्मी मत दिखाओ। हाँ, हम माल बेचे आए, ठेला नहीं, ठेला तो ना बेचब, ठेला पे माल बेचब। कितना होए, सब तौल दे। पूरा ठेला पे माल है, 50 किलो है। अगर पूरे ठेला का माल खरीदे का औकात होए तो बोलो। औकात के बात के मत करो, हाँ, हमार नाम है बनवारी। अरे यार, फिर अपन नाम बाकर बाकर करे लागे हो। खरीदबा कि ना खरीदबा, हटा यहाँ से, चलिए हम धंधा करी। हाँ, तोरे जैसा बहुत भेटात हैं। अरे यार, तू भाव बोलो बस, साथ में टिप दे दे भाई। 50 किलो बा, हाँ, 60 रुपये के हिसाब से 3000 रुपया बा। हाँ, दे पउबे हो? खरीद ले ठेलवा। ना खरीद पउबा, जा यहाँ, जा, जा। अरे यार। अरे गैन तरे, समझे कि नाहीं? लेक हो तो लेव, नहीं हटो, हटा यहाँ से, हटा, हटा। अबे, जाते दूसरे गाँव बेचब। हाँ, अब यहाँ बेचबे ना करब। यहाँ गाँव में अगर कौनो चीज बेचे आइगा और हमका पसंद आइगा और ना हम खरीदे, हाँ, मान लो हमसे ना बेचे, बनवारी के बहुत बड़ा बेइज्जती है। हाँ, यहाँ गाँव के सरपंच से ज्यादा कीमत है हमार। हाँ, यहाँ गाँव में पत्तो भी हिलत ना बनवारी के बिना के मर्जी से, समझे कि नहीं? लगत बकरिया के पूछो नहीं हिलत होई तोहरे मर्जी के बिना। हाँ, चला, हाँ, हटा यार, हटा। ये लो, पकड़ो, पकड़ो फटाफट। अब पूरा, पूरा माल देव हमको। हाँ, एक मिनट, एक मिनट, एक बात बताओ, लाइसेंस वाइसेंस बना बा कि कोई ऐसे बेचता? हाँ, ऐसा तो ना हो कि हमका पकड़, बेच दे, चोरी का माल होए, हाँ, और फिर पुलिस हमका पकड़े लाल चंदन के सप्लाई में, हाँ, मारे पिछवाड़ा लाल कइ दे कि कहाँ पायो, कहाँ नहीं पायो, हाँ? को, अबे हमरे पहचान के पुलिस वाले हैं, पूछ लेता हूँ। अरे यार, ई पुलिस वाला झमेला कहवाई मैं, हाँ? पगले यहाँ का, दुई बार प्रधानी कैसे लड़े, हमका विश्वास नहीं पड़त बा। तोर जबान कैसे लड़खड़ाए लगी? ऐसा है, पुलिस वुलिस से बहुत हम डराई थी, माल खरीदे को खरीदो, नहीं हम जाई थी। हटा, हटा। अच्छा, अच्छा, ठीक बा, लेव पैसा, फटाफट माल देव हमका। वाह, हाँ, पैसा तो बढ़िया है। बढ़िया? अरे पैसा तो पैसा, और का करारा नोट है। अरे का खोल, दिखाओ, दिखाओ भैया, दिखाओ पूरा। कब से जीव तड़पत बा। ये लो तुम्हारा लाल चंदन। ई का है यार? ई तो गाजर है। हाँ, तो गाजर है तो वा, 60 रुपया किलो। तो का तू समझो, हाँ? कब से कहत ही, हाँ? पाव पत्थर लेबा, का लेबा, हाँ? पूछा तो सलाद खाबा का, हलुआ बने ते बकर बकर सुनबे रहे, हाँ? ए, पैसा वापस कर, पैसा वापस कर। हम एक वाला लाल चंदन समझे, हाँ? अरे उ जौन पुष्पा पिक्चर बनी, वो में सप्लाई करत है, वो लाल चंदन। वो लाल चंदन? अरे, वो तोहार बापो दादा देखे रहन के तोहई खरीदबा, हाँ? 60 रुपया किलो, बाप रे बाप। 20 रुपया में तो मार्केट में बिकात है, बाजार में, तू हियाँ 60 रुपया, हाँ? खेते से ताजे लई आवत ही, दुआरे दुआरे टहरत ही, घरे घरे देत ही, समझो? हाँ, अबे पाती नहीं उचरी बे हमके। पैसा वापस, पैसा वापस कर। तुहूँ गया तेल ले, तोहार लाल चंदनहू गया तेल ले, समझा? हाँ, तू आपन चाहे जौन करा, चाहे खुदे खा, चाहे गोरू खियावा, हमका से मतलब नहीं बा। हम चले, हमार माल बिक गवा। ए, रुक, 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 कहाँ भगे? अरे बाप रे, हमका, ए, सरवा इतना गाजर पकड़ा के चला गवा, करबे का हम एका, हाँ? अरे बाप रे, मोटकी सुने जान मार डाई, बताओ, 3000 रुपया के गाजर, हाँ? ई गाजर हम करब का? हम तो सोचे लाल चंदन, ई लाल चंदन गजरिया का था, अरे बाप रे, फंसाई देस, फंसाई देस। बतावा ले, अगर एका हम घूम घूम बेचब पूरे गांव में गोड़ हाथ जोड़ के, तबो न निकले। बतावा, 20 रुपया किलो गाजर बा पूरे बाजार में, केहू केहू न ले। बतावा, आज हम गए, अरे बाप रे, ई कैसे होइ गया? दुनिया का हम ठगे, हमही भी ठग देस। ओ, हमका भड़ी चढ़ाई दिया। बताओ, हम चढ़ गए, हाँ, चने के झाड़ पे लग गए, लग गए।